चली फटाफट मिठाई उठाई रख देई, आज हमरे नंदे के देखइ आवत हन, खियाए देबे लड्डू, खुश होइ जात जइहीं। हमहू सोचत हई जल्दी से बियाह गवन कइ के इनका हटाई कि जिए क कालई भई हैं, न एक काम करई न कुछ, यहीं बैठी रहथिन। यही बिदत बुढ़वा बुढ़वा हेर के सोचत हई कैसे जल्दी से बियाह कइ देई। अरे छोटका तू? अरे दीदी, कैसे लड्डू उड्डू लइके दौड़त हू मार? हाँ, तो लड्डू न लेब त का पेड़ा लेबै क्या? आज दीदी के देखइ आवत हन। अच्छा बा, हाय है, हटौतू न कई कोई के। हाँ। इही कपारे बोझ बनी है। उ त है ये बा, यही बात पे देतुन 2 लाख, हटाई देई। अरे दीदी, एस थोड़ी न मांगे के रहा तो। बस कुकुरी गाड़े से मुँह बनाई लिहू, 2 लाख मांग लेहे त। अब पैसा वैसा तोहू बराबर दिहू, जमीनी जायदाद में बराबर के हिस्सा लेबू, और ओका बिदा। अच्छा चला, अब हंस झगड़ा करे लागा, के जन फिक्स ही ना होई। काहे फिक्स ना होए रे? ऐसे जिन बोल, शुभ शुभ बोल। वैसे तोहे पता बा छोटका हम का करे हई? हाँ। अपने नैहरे में एक जगह अगुआ रहन, उनसे बताए है। हम कहे कि ऐसन घरे भेजा जौने बाद में विपत ना आवे, मतलब थोड़ा बैकग्राउंड अच्छा रहे। अब गरीबे घरे कह देबे त जिंदगी भर यहीं दौड़ी, यहीं हमरे सबके लगे कपारे चुरही। तब का ना, यही के नाते ना सरकारी नौकरी वाला हेरत ही। हाँ। हाँ, भल भई से थोड़ा बुढ़वा बाटइ। अच्छा, बुढ़वा बा? उमरिये थोड़ा ज्यादा बा, 38-39 साल क बा। बाप रे। इतना बड़क मोह बउबू त लड्डू नाई देब, वैसे तू चाहते ही हऊ नाई दे, लेकिन इतना बा नाई कि नाई दे मोहे में ना। हाँ। हाँ। उनहु कहे है हरियर क साड़ी ओड़ी देम के पहिन ओहिन के रेडी रहे, अब हाँ यहीं देखे ओसे। तब का न हटावा कई कोई के। और लड़कवउ एकलौता हवई। हाँ। हाँ, न बहिन है न कुछ, बापउ मर गवा बा, महतारी बाटे और उहे बेटवा, और बड़वार हन, उमर दराज हन अपन। हे दीदी, उमर के ज्यादा बा है। ज्यादा बाटे त का भवा? एक कवन बड़ी काली क लवंडी है न 18 साल क, इनहू क त 27वाँ साल लाग बा। तब का न, जा, जा, तू कई कोई हटावा। और का करबई, कई कोई हटाओ कि हमरे से कपारे पे चुरही। हला ला चला लड्डू रखा, और वहीं त पानी वानी लेके तू आऊ ना। ठीक बा। हाँ, ले चला, हम जाई देखी तनी कहाँ हइन मोहतरमा, रेडी भइन कि नाई। ए दीदी, रेडी भऊ हो? हाँ भौजी, तैयार है। अच्छा, तैयार होइ गऊ? ये देखा बिट्टी, ऐसन करू ना कि शादी तोहार फिक्स ही होइ जाई। इतना बढ़िया लड़की अब दोबारा न मिले। तोहई पता बाटे कैसन है नंदोई? अरे, उनका देखता ही मान तू तुरंत ही ब्लास्ट हो, अरे, अरे, शॉक होइ जाबू। सही में? इतना स्मार्ट है नो। तो एक दाई उनका तकबू ना तो सपने में चली जाबू कि हाय भौजी का हमें बिदा दुल्हा हेरे बा। अब हेरे हऊ तो नगदई हेरे होबू। तब का, एकदम मजबूत तंदुरुस्त हेरे हई। भले बेडे पे थोड़ा ढीला पड़ जाए लेकिन सामने से तंदुरुस्त ही रहे। अच्छा। ई कहत रहे ना, जब तू जाबू ना, इतना पैसा कौड़ी हर एक चीज से भरा जरा रही ना, तोहर हर एक ख्वाहिश पूरा करिही, जवन कहबू तवन लिया के गांज देही। और लड़की के का चाहत है? हाँ, तनी मगर नगदौ रहइ कि हम जहाँ जाई अपने फ्रेंड लोग के बीच में सब जने कहें, हाँ, कि तोहर आदमी कितना सुंदर बाटे। हाँ, देखा, ई कुल न केहू देखत नाई। अच्छा, चला, हम तोहे एक एग्जांपल देत ही। मान ला, तू खूब निक दुल्हा के संगे चली गऊ, सब कहि देस बड़ा निक दुल्हा बा, और तू फटही लुगरी पहिन लेहू, मंगता फकीरे के ने काने में एक नकली पहिन लेहू, सब कहे, "हो, देखा हो, इनकर भतरा कमाई कुछ देहे ना," कहे कि ना कहे? और अगर तू सोने चांदी से लदी रहबू, 20-20 हजार के साड़ी पहने रहबू, सब कहे, "अरे बाप रे बाप," है ना? हाँ। भल बहन सब कह दे, "बापे के संगे आई हैं।" मतलब, ऐसे केहू कहे ना, कहिन देते का भा कि नाई? हाँ, चले। हाँ, और का ना। तबो आजकल उतना इज्जत ना अरे रहे। ननद रानी, आजकल पैसा ही कुल होत है। अच्छा। हाँ, पैसा रहे तो मनई कुछ भी कैले। ठीक बाटे भाभी, अब तू से देखे होबू तो अच्छे देख के हाँ, तो अपना तरफ से कोशिश करू कि बियाह फिक्स ही हो जाए। ठीक बाटे। हाँ, इन्हें आके तोड़वावे के चक्कर में पड़ जा। नहीं। तैयार त हबई, केहू निक लागत हो, कनवा में एक ना पहिनबू का? रहे द, का पहिनी? जाए दे, जितना सिंपल उतना एलिगेंट ना। अब कहत हऊ सरकारी नौकरी वाला, अब तो ओके अच्छी लड़की चाहे सिंपल में रहे, तबे ओके पसंदो आए ने। तो का चोचिया लाल कइले हू? तनी से लगाई ली है। हाँ, लगाई लिहू। चला ठीक बाटे, आवत होही ओनहु सबे चली, मीठा पानी के तैयारी कइ लेई। और सुना, नाश्ता पानी हम बनाई देबे, लेकिन झूठे कहि दे माँ ननद बनाइन है, तो तू कहि दू हमइन बनाए ना। ठीक बाटे। हाँ, चला जा। चला बढ़िया बाटे, ई त हमरे झांसा में तुरंतई आइ गए। अब इनकर बियाह गवन कइ के जल्दी से हटउबे कि ही बवाल पाले रहबे। रोज इनका ई देवावा, ऊ देवावा, छिनारी के नरक भई जिंदगी। कुल भतार कमाई हमारे नहीं पीछे जाता। 17 ठे इनकर बाप खाली पैदा कइ देहे बा, जिंदगी बीती जाता हमार नंद के बियाह करत करत। मारा। जई खटाई फटाई उठाई लेई, अउ बदरी भा देखत है, एकदम से बारिश ओरिश होइ जाए त कुल भीज जाए, झुराइ त गा बाटइ। एक खिना झुरान बाटइ। अरे राम रे, का रे माई? का भइया? का करत है तैं? हे, ये खटइया हम कहा बदरी भा बाटइ। बदरी भई बा, खटइया के चक्कर में पड़ी हऊ। हाँ। बुढ़ान जात ही, हमार बियाह नाहीं करावत हऊ, आज देखुआरी चलवइया रहू। हाँ बेटवा, देखुआरी चलवइया रहू। खटुइया ज्यादा जरूरी तोहार ने? हमरे नाहीं सुध भे, भला आया बताई दी है। हाँ, ऐसे तो सुध न होए, हम रड़ुए मर जाबे। काहे के रड़ुए मर जाबे? चल हमने देखे बदे। का चलबू देखे बदे? देखत हऊ दाढ़ी पकि गई, बार पकि गवा। हाँ, पाक त पेट सरवा निकला जा, जैसे लागत अठवाँ नौवाँ लागबे। अब हाँ, तू बुढ़ाई गे है, पाकि गे, पाकि गे, पेट निकरा आवा। बुढ़ाई नाहीं गे, नाहीं। नात नतेरुआ अब तक होई गे रहा होते, नौ बियाह होई गे रहा होते, तू हमार बियाहवा त कर पहिले। हाँ, तोहर बियाहवा करब। हाँ, त अब का खटइया सोहरावत हऊ, अबई उठ जा। हाँ, ले चल, जा, चलत है, चला। हाँ, चला जल्दी से आवा, अउ चली देखुआरी करावा, हमार बियाह करावा। हाँ, हाँ, बेटवा, हमार जवानी मुरझाता। हाँ, चला। फटाफट खाई लिए बे, इहे में देखई। अरे बाप रे, काउ खाता हू है छिलका बनाई के? ला खा ले भौजी। अच्छा रहे द, हम ना खाबै। कब इहे में देखई? अरे भाई, ही ने 9 बजे तो है, भाई आई जाई क्या? भौजी बतावत रही, बहुत मस्त लड़िकवा बाटे, सरकारी नौकरी करत है। हाँ, उ त पता चले काउ करत है। झट मंगनी तट बियाह करवा, जल्दी से हमार यहीं से हम जाई। अच्छा, अब कूदी है, उहे पता चल गवा तो है ते। तब का, जाब वहीं इतना कमात है कि सोने कुल गहना गुरिया लाद के आई, तुसे देख देख ललचबू। अच्छा, चला ललचबू, तोहरा यस बहाई है, तोहरा बियाह होत है बड़ी। तो सरकारी नौकरी वाला है, समझू? चाहे जवान होय, इतना कूदी है उहे, रोवत नाई है उहे भौजाइन बिदा। केथा बिदा रोई? हाँ, केथा बिना रोई? वह पैसा कौड़ी देख के खुदे पगलाई जाबे, तोहर से काई भी खाना बने बने तोहर से खियाइब का? हाँ, पैसा कौड़ी देख के थोड़ी न पगलाबू, लड़किवा देख के पगलाबू। लड़किवा के तब बात ही छोड़ा, इतना सुंदर बा, इतना सुंदर बा कि पूछबे मत कर। देख लिहू का तू? भौजी खुदे बतावत रही। हाँ, का कहत रहीन? कहत रहीन, इतना सुंदर बा है ने कि गाँव देश देखे त कहे कि हाँ, के वाइफ दुआरे। अच्छा। और सरकारी नौकरी वाला वैसे मनई यहीं देखे भी, देखी, चली देखी ओकर आदमी कैसन बा। हाँ, हाँ, कहीं कि ना यहीं देखे। हे भौजी रे, तनी से नगदौ न रहे ना, तबौ चले, हम कूदत कई ओकरे साथे चली जाबई। हाँ, वही हाल बा है ने, कहतवा सही कहा बा है। आइली न गइली फलाने बहू कहैली। ए सब कूदी हऊ है कि जाता मार हमें सब तो भुलाइन जाबू। भले भुलाई जाबई। हाँ, भले भुलाई जाबई है। ए चापत हऊ है जना भा कुल गबर गबर खाई ने आवत हऊ। ले तू का है ना, तोहरे मुँह में तो वैसे पानी आवता है। हाँ, मरे के नाई बा है तोहरी के नैया। खाई खाई के। जा, तनी खात है ने, तीत तीत लागे, गलवा उलवा लाल भर है। आए लड़िको लप्प से पसंद कैले चुटकी में। अरे बाप रे, पसंद कैले, ऐसा लगत लड़किया हुआं बा है। बिया ना भए, पहिले लड़के हो जाए का? हाँ, तब का चुटकार हेरत हू है। तोहरे से होता ही ना, अब सोचत हूँ हमरा ही न होए का, हम आऊ जाब लप्प से हमरे होए, समझू कि नहीं आई? हाँ, उ तो पता चले। हाँ, का पता चले, उ तो होइन जाए। होई तो जाबई करे। हाँ, अब वहीं से बौरान हऊ है। तोहरे संग में का बाझी नहीं क्या? अच्छा दा हम खाई, बढ़िया हऊ है, गबर गबर चापा पहिन, बक। हे देखे जा, माई नहीं लेके चली गई, इतना तानो मेहना सुनाई गई। चला जाए दा, हमसे का मतलब बा, हमार तब यहीं खुदे देखे भी दा, मस्त के। भौजी कहे बे तनी नगद के खुदे बाटू तू, नगद के हेरो हई, चलत हई और तनी लाली ओली लगाई ली, पाउडर वाउडर और नगद दिखाबे। अरे राम हो। हे माई, हाँ। घरा त पहुँच गए। घरा दुआरवा बड़ा नीक बाटे। हाँ भैया, घर दुआर तो बहुत अच्छा बाटे। अरे माई, स्टील के ग्रिल लगवाए हैं रे। हाँ, स्टीले के हउवे। हाँ। हाँ। चला बेटवा, घर दुआर नगद बा, दुल्हनियो नगद बा, दहेजो खूब पउबे। दहेज का करब माई, पहिले हमार त बियहवा कराई दे। ए, दहेज न लेबे? इतना पढ़ाई लिखाई के हम तोहे बड़ा क किहा त दहेज न लेबे, ओइसे शादी कइ लेबे? तू चाहत हऊ कबे हम और 2-4 साल रड़ुआ रही का? पहिले बियाह करावा, दुल्हन लइके चली, तब वही आपन दहेज बतिया। बियाहवा त करबई करब, लेकिन दहेजवा मिले तबई ने। तब तू दहेजवा ले ले, हम चलत हई घरे। बुलेट उलेट मिले। बुलेट ना, एक घंटा मिले, पहिले दुल्हन देखी कैसन बाटे। दुल्हन देखबा। ओकरे बाद पहिले बुलेट दुल्हने के चक्कर में पड़ा बाटे तू। हमरे उम्र के रहे त हम बियाह ना करब, हमरे कम उम्र के रहे चाहे, तब मजा आए। हाँ। आग जाता दुल्हन, वाह, वाह, देखा। अनसवा दुल्हन जात, पता न कौन मेहरारू हो। देखा है ये ना, लुप सिखाई हो। और दहेज वहेज के बात जिन करा, हमार कैसो बियाह कराए के पहिले हमरे गाड़ी हरदी लगवावा। अच्छा। अरे, आइ गे रे। पाला की। हाँ, खुश रह, खुश रह। अम्मा, नमस्ते। हाँ, खुश रह। हाँ, रेडी होत हइन, चाय पानी उहे तैयार करत रहिन। अच्छा। हम कहे, हाँ, कह दे, और हालचाल ठीक बा? हाँ, हालचाल ठीक। कैसन हो नंदोई? पूरा सीना तान के खड़ा है। अच्छा, हाइटिया कम बा त राहुल की ना तनेन होत है। नहीं। जौने बड़ा देखाई। नहीं, थोड़ा अच्छे से रहत त सब पसंद करे हमें। केतनो तनेन होइ जे, हमरे नंदे से छोटा ही देखावा। ऑफिस में हम सब ऐसे ही बैठी थे अपने। अच्छा। हाँ। कौने नौकरी में, कहत रही सरकारी नौकरी, का करत है? रेलवे में है। रेलवे में? हाँ। अच्छा, पटरियन पे पानी मारत है का कोल्लवा पे? नहीं, ऑफिस में रही थे ना, फाटक उठाई थे। फाटक, आओ। हाँ। रेलवे फाटक ऊ। हाँ। हाँ, चला बढ़िया बात है, अरे राम। खाली बटन टीप देबे, उठ जाए, बटन टीप दे, ट्रेन आए, गिर जाए, बस। बहुत बढ़िया बात है। दू एक दइया ना, एक आध मिले कपार सपार फूट जात है, ना ध्यान देते हैं। यही के नाते तनेन होई बैठी जाइए, ऊपर तक दिखाए, खिड़किये थोड़ा ऊंचे बाटे, दिखात ना है बाहर वाला। लड़कियवा तो सरवा थोड़ा हाफ माइंड लागत। जाए दे ननदिगी कवन बड़ी नीक बाटई, आगल पागल लई जाए। अब भाई फाटक उठावत हन तब ओकर टांग उठइहीं। नंदोई। आए? तब पानी ओनी लइके आई? नहीं, पानी जिन पियावा, खाली हमें दुलहिन दिखाई दे। अरे रुकी जा, पानी ओनी पहिले पिया। ए छोटका। दुलहिनिया से लइके आवा। नाही नंदोई, दुलहिनिया आई है, तू ही देखई कैसन मुँह में पूरा सेनहुर पोते है। कहाँ? या मोछियो ओछिए के लगा कुल सेनहुर लाग बा। का भा दीदी? अरे पानी लियावा, नंदोई आई हन, या देखई भी ने। अच्छा। नमस्ते। देख केतना बुढ़ापा हेरे हई। हाँ। नमस्ते। नमस्ते। जाड़ा में त नंदोई सिकुड़ जइहीं। हाँ। ननद छपटियाते रह जइहीं। पानी ओनी लियावा। ठीक बा, लइके आवत हई। हे अम्मा, कहत रहू कि लड़कवा हमार 30-35 साल का बा, ये त 40 साल का लागत हन बुढ़ापा है। नहीं, अबई कहाँ 40 साल? कहाँ? वो थोड़ा सा दढ़िए बनवा ना पाए, ड्यूटी पे रहे, खाली दढ़िए बनवा ले, हम 20 साल का लागब। अच्छा। हाँ। तब का ढेर दिनक थोड़ो बेटवा हमार है। तब का माई, देख। हाँ, देखत है। नंदोई, आराम से तू बैठे, कैसन इतना तनेन हो जाता है? अब हाँ बटनिये टूट जाए, हाँ। हम ना होत है, माँ पेटवा ज्यादा बाटे, ऑटोमेटिक। हो। हाँ। हाँ, हाँ, को करी त पेटवा लड़े पहिले मजा। नहीं, हम दौड़े चालू कर दे बियाह परे की। अरे बाप रे बाप। जाबे तो कुल पचपुच जाए। हाँ। मेहरारू बहुत आशिक लागत है। अरे हमारे एक ठे फूफा रहन, दवाई बताए हन। हाँ। सब रहे गरम पानी के, ओही में जवाइन उबाल पिए। सब जीरा पियत है ना, ना पचत। जवाइन पीबा, पचई लगबा, भूखो बढ़े। हाँ, पच जे तोहे ढेर जरूरत बा जवाइन। 3 किलो कम भय है। अच्छा, बढ़िया बाटे। 83 किलो रहे, 80। कुल ओजनवा तू ही पेटवा में बा तोहरे नंदोई। कुल वही मटका बा। हाँ, पेटवा छटवाई दे कहा कारपेंटर से ना। नाही, ठीक। हाँ, ले आवा हो दुलहिन पानी ओनी। दुलहिनी काम पेटे में थोड़ी लड़ावे के बा। हाँ, और का ना। और अम्मा तू बतावा, बिटिया उटिया नाई हैं तोहरे? नाही, लड़की नाई बाटे। अच्छा। इन्हें बाटे। जवन बांध दिए बात ये। हाँ, यही बात। अच्छा। हमार दुलारे के यही बात। बढ़िया बात है। ई कौन पानी है? पानी ना है, टेबल है। मुँह जुरान रहा, हम कहे फटस पी त पता चला टेबल। अरे बेटवा, पियासा रहे। सरकारी नौकरी करत है, टेबल ओबल नाई देखे है का? अरे टेबल, कुर्सी, मेज, हमरे यहाँ कुल व्यवस्था, सोफा ओफा धरा। अच्छा। आज त खटिया बैठा है बहुत दिने बाद। ल पिए। ई के लिया भैया, बार लाग बाटे। तोहार उहे। पता ना, मुड़े के बार है, पता ना। ले माई लड्डू। हाँ, खा, खा तू। लड्डुओ दुई कलर के बाटे। कलर के बाटे, हाँ। लागत पाहुर ओहुर वाला। पाहुर ओहुर। अपने के यहाँ थोड़ी बाटू पेड़ा मिलेला। कहो भैया। का नंदोई बेइज्जती का एक धैने आवत है? अपने त पेड़ा ओड़ा रहत रहा, खात रहे हमहू तो हूँ। यहाँ त लड्डू हमारा आई बा। नंदोई, इनकरे मुँह में भर दे, बहुत बड़ा बड़ा मुँह बावत हिन। उ जिन पीऊ माई, बार लाग रहा हूँ इमे। तभी तू पीब्या? अरे धाई देख, कब जिन पिए, मिठाई खाए ले होई। हम तब पिए। समधियाने पिए आई। देता। कहो नंदोई। का? तू सरकारी नौकरी करत है, हाँ। और तोहे अच्छे संस्कार में रहे चाहे, तू कैसन धाई धाई हिलत है, देहिए तोहरा इतिन में नाई ने, खजुआत जैसे मिर्गी आवता। हमार सबे कमवे ऐसन हो ना, उठत बैठत रही त कतौ हर बटन दबावे, कतौ हर बटन दबावे, कतौ हर हारन दबावे के बा, कतौ हर चिल्लाए के बा, कतौ देखात नाई त हम तनिया तनिया खिड़की में से देखी त ऊंचे खिड़किया हो, तो उ हरदम हिले डुले के आदत होइ गई बा। तो हम दबवावे के बा? हम बटन उटन दबावे को बता। लइक जा, खड़ी क्या हऊ? जा नंदे के लिए क्या बा? बार वाला पानी लेके आ, रू पीबो ना के नंदोई। तो हऊ ना छोटका। अच्छा बैठे रहा, हम जात ही लियाइ के आइत है नंदे के। हाँ, दुल्हन के लियाइ के आवा। हाँ। यहीं देखबा? घर में जाई का 1 घंटा? अरे का नंदोई, ओयो समझे है या का? तब यहीं लियाइ के आवा, देख लेई। हाँ, लियाइ के आवत ही, बैठे बतियात रह जा। हाँ। अम्मा तोहूँ बोला बतियात नहीं, तू तो चुप हऊ जना एकदम। अब बेटवा बोलत है, तो हाँ, जात ही तोरे पतोहू के लियाइ के आवई। हाँ, जा। हाँ। नहीं माई, तई बोल, जानत है, हम तीन चार दरे बोला है ने, कैंसिल हो जात है। कौन सा? तई बोल। तो ही टपर टपर बोलत है। हम टपर टपर ना बोली। तू नपोर देथू, कहबू हमें दहेज चाहे, हे चाहे, हाउ चाहे, चार दरे तो चार चक्का मारे, मांगे में तू खराब कर दू हमार बिया। अब यही बुलेट बुलेट करे है वो झुठवाई। ले, चार चक्का न लेबे, बुलेट न लेबे, दहेज न लेबे, तो ऐसे कहीं ना, इतना भारी नौकरी हमरे चलावे आवत है कुछ? हमरे तात तक कुछ चलाई ही ना, साइकिल चलाई ना पाई। नहीं। बुलेट और चार चक्का का करम? चला। पैसा ले ले, पैसा। पैसा? हाँ। अच्छा। लेकिन पहले हमार बियाहवा होए दे, तब ताना मार मार लेहे। चला, ठीक बा। पहले पैसवा लेबे, भड़क जाही, एक तो बुढ़ापा है, बियाहवा न कोनो करी। तब ई बताओ बेटवा, जब बाद में लेबै, तो वही दुल्हनिया से ताना मेहना मारब, तो दिवाए दुल्हनी अपने बाप हाँ, महतारी से। पहले हमें रड़ुआ है, 1-2 साल ओके व्यापार है, तब वही ओके प्रताड़ित कई के पैसवा मांगू न, अब हमें मांगबू बियाहवा न होए। अच्छा, चला, ठीक बाटे। हाँ। न ओकर, हाँ। धई दे। आवा। अरे नंदोई, अबई आवत ना नदिया। हम सोची भाई। नाही, कैसे सोच लिहा भाई, तोहरे बगल में बैठी रहे। तब का बैठी हो, जल्दी है का बा? अरे लिया आवत है, कुर्सी लेके आई रहे। तो कुर्सी है, वही धई दे, वही। कुर्सी के का धई दे, यहीं पे बुला के बैठाई दे। हाँ, यहीं अगवा लिया आवा हमरे। अरे मुँह कहीं बैठाई दे। अरे नाही नंदोई, हे यहीं बैठी ही। अरे। ननद रानी आवा। गई रहे घर, हम कहे रेडी हैं। निकल के आई बियाहवा। अरे चुप रह तू। चुप रह। आवा, आवा यहाँ बैठ। कैसन पकड़ा था ये? कहीं यहीं बैठ तू बगलिया हमरे। अरे तोहसे बहुत प्यार करत हैं, तोहे कहे रहे ना, खूब मनही जनही। हाँ, नमस्ते, हम ठीक है। कहो भौजी, ओकर माई बाबू आन लड़कवा कहाँ बाटई? या? माई बाबू? हाँ। हे या तो बा लड़कवा। कवन लड़कवा? या बा लड़कवा। ई बुढ़वा? बुढ़वा माई कहत हईन। हमरे बेटवा के बुढ़वा त जिन कहू। इतना हमार बेटवा जवान बाटे, न कमात धमात बाटे, न बुढ़वा बोलावत हईन। चुप रह तू, बुढ़वा सुढ़वा का कहत हू? हे माई, इन्हें बताओ, हमरे इतना खेत बाटे, दुई ढेला धरे दे, भैया, तौल देबे नहीं। तब का? तोहर खेत कियारी लेके चाटब का हम? इतनी माटी निकले ना, तोहे एक ओरी बैठा के तौल देब हम। माटी निकले? और का? हम कही सोना से तौलबा। सोना से तौल देब। ले चलब वहीं दुनू जने पारी पारा गेट उठाउब, एक ओरी हम उठाउब, एक ओरी के उठाई? अरे त हमरे नरिये में इतना केहचा बा ना कि हम तोहे तौल देबई। आवा। छोड़ा हमार हाथ। करे भौजी, तैं ते कहे रहे लड़कियो बड़ा नगद के हाय, हई हऊ, एकर त डढ़िये ही पकी गई बिकुल। अरे, ऊपर से पका बा, अंदरवा से कुल कच्चा ही बा। हाँ, हाँ। ई खाली घाम लागे पियरान बा। उहै तऊ। पेट ओट देखत हऊ कैसे इनकर निकला उ हम जिम करब ना, हम 3 किलो कम कैले हन, अबे जो तोहसे देखुआरी फिक्स हो जाए ना। 30 किलो कम करब। हाँ, देखा जा, कहत हन खुदई। हम ना करब ऐसे मनई से बियाह शादी। माई तै कुछ कर। माई का करे? तोही ते कुल बिगड़ावत है। अरे पेटवा का करी, छाट ले। काहे ले बियाहवा, पैसा कौड़ी खूब भर भर के बाटे उनकरे लगे। पैसा कौड़ी लेके उनकर चाटब का, जा सहेली के बीच में अपने लेके कहिए कि ई बुढ़वा के है, ओकर बाप लड़कवा के। बाप लड़कवा के। तीन तीन चार चार फॉर्च्यूनर हमरे, दू दू ठे स्कॉर्पियो बाटे, कौनो चीज कमी ना, नौकर चाकर कुल हन। ये दिन देखे बिना ही लिया का रे, हमें यही बियाह करे के रहा। अब का करी, लिया ही आए। नगदौ ना बाइन तब हम बियाह करे बिना तैयार बाई। हाँ, नगद तो ना जाती, तोसे खराब बाटे। रोज नहीं दवाइये करावत रहब, इनका हड्डी देखा जुरान बा। तब। अरे ऐसे जिन कह नंदोई। तोहरे में बहुत विटामिन बाटे क्या? हाँ, और का, देख तू ना, बहुत विटामिन बाटे कुल भरे। विटामिन ना, कुल चर्बी भरी बा, तोन फूल गई बाटे। लेकिन हमसे बियाहवा कइले। बियाहवा करबै करिही, काहे ना करिही? कइले तू काहे न हो? तोहई कइले, तूने इतना कूदी हो करे भी। अरे तोहई बहुत खुश रखा। हे? हमें ना खुश रहे के बाटे। देख रे, इनका कहत है बियाहवा कइले, कइले दिन त आपन से जी छूट जात है। बियाहवा ही ना करत आटै। काहे के नाई करत हईन है? का बुढ़वा से कइले ही क्या? अरे हम बुढ़ान नाई है, पहले छोड़ा, पहले तू हमार हाथ हटा। अरे बुढ़ापा नाई है, डढ़िये पक गई बा। सोचा आजकल इतना पढ़ाई लिखाई करत रहेन ना, आईएएस पीसीएस तैयारी करत करत बेचारा बुढ़ाई गवा जानू। हाँ, हम रेलवे फाटक मास्टर है। हम सदिये नाई करत रहे। इही के मारा ऐसन भा बाटे। कुल दिक्कत इनकर बा, हम एको रुपया दहेज ना नौकरी के मारा, नौकरी पावत रहे त कैसे कैले? दहेज वहेज त न लेबू? नाही, कुछ न लेब, हमें खाली लड़की बियाह करे बा। बताऊ अम्मा ही लागे। हाँ, ना लेबै। हाँ। खाली शादी कइ देबै। हमें सरकारी नौकरी वाला ना चाहे, पढ़ा लिखा न रहे चले, अनपढ़ रहे उहो चले। हम जाते दाढ़ी बनवाए का। मांगत रहे तबहु चले, मगर ऐसे बियाह हम ना। हम जाते दाढ़ी बनवाए भैया, यही पत्ती पे छोल देता ही ने। हाँ, छोल द हमारी लागे। अरे, बड़ा पैसा वाला है, चली है उ, ना कइले बियाहवा, पैसा कौड़ी खूब भर भर के बा, खुश रहबे। नाही, हमें ना चाहे। ए, नाही कइले होए। हटा, हमार के छुआ जिन, हटा। हमसे बियाहवा कइले। ए, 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 दुल्हन, ए, सराज, हमार बियाहवा कराई दे। हाँ, कराई दे भाई। कइले। छोड़ा पहिले तू, इतना छिनरा है, देखत हऊ? हमसे बियाहवा कइले। छुआ था ना मैं। अरे, मोर हाथ गोड़ जोड़त हई। हमार बियाहवा कइले, हम बुढ़ान जात हई। अम्मा, देखबू? अरे, हम फाटक उठावत उठावत बुढ़ाई के हमार मन में अच्छा, बैठा खटिया पर, बैठे नहीं तब बियाह बिगड़ जाए ना, तब तोहे चला घरे तब। कितना दिन से फाटक उठावत नहीं। चला घरे। आज मौका मिला रहा, बियाह तय हो जा, 4 दिन हम लहंगा उठाई। ई बियाह बिगड़ जाए ना, तो तोहे घरे रहे नहीं देई, के जान। जरा तो आ गोड़ धरते में बियाह कराई दे। हाँ, बियाह कराई दे भाई। तू हमार का लगबू? सरहज, सरहज लगबू ना? सरहज लग। तब कौन दिक्कत ही बाटे? अरे, तो हमहिन के लई सोई जाबा का? तब कौन दिक्कत? चली क्या? पगलई है का माँ? लाज शरम बयन की। कितना बाई वन गेट वन ले आई हन। कतौ उन्हें पकड़ा। माई, मार बियाह कराई दे आज, चाहे जैसे कराई देते, आज ही कराई दे। हम ना करबै, हटा। चुप रहे। बुढ़वा ठेलो ला लिया है, हमार बियाह कराओ। तब तक कहत रहू बहुत नगद के बात है। रुकी जा, हम बात करत ही ना, रुका। ई क्या होता? सोने कुल है, देखा। अरे बाप रे बाप। सोने तोहरे जे गिराब जाओ ही गिरावा, हम ऐसे ऐसे कह देखावत है। देखा कुल सोने क। हटा। हमरे पास आईफोन बा, देखा। हाँ। या। तोहरा आईफोन हमें ना चाहे। आईफोन ई तो ओप्पो है। ओप्पो ना, एमन चार ठे कैमरा है, चार ठे, देखा या। हे, पढ़ा लिखा बकचोद है। हे, सुन ना, ई फिट बाटे अपन नंदे भी दे। हाँ, ना, बहुत उड़ती ने। हाँ, हम सब 4G, 5G, 3G चलावता। हमरे सिमे में 6G SIM डाला बा, देखा रेलवे वाले देहे हन। या। 1 मिनट नंदोई, हम बतिये कैले नंद से। अगर हमारे इनसे बियाह हो जाए ना, 9 महीने का, 6 महीने में लड़के डाउनलोड कराई देब 6G से। देखा तो कितना फालतू बात बोलथन। अम्मा, का फालतू बात बोल अरे माई चुप रहो, फटकवा ट्रेनिया सटासट सटासट जात है। हमार इनसे बियाहवा हो जाए ना, हम लड़कवा फटाफट फटाफट हो आओ। अब हाँ बियाहवा हो जाए खूब नगद के तोहार। गोजी लियाई क्या मार के भगाई है नदी गाड़ू के। अब हाँ हम मारा फटाफट ये भाग जाबा सटासट, जान ली है। सब 5G की दुनिया में एकदम लीन हो चुका बा। हमरे पास कुल अब BS6 के गाड़ी है और 6G हम चलावत है। ऐसन ऐसन लड़कियां डाउनलोड करब ना कि इनके हमरे बीच के लड़कियां पैदा होए। अच्छा, हाँ। न मोट रहे न पातर। अच्छा, चुप मार के बैठा। ये ना दिया। मुँह बंद करा। 1 मिनट, हमें बात करे दे। हाँ। सुना है, एक काम करा ना, बियाहवा कइले पैसा कौड़ी वाला खूब है, बतिया मान ले, ओकरे बाद जाओ लूट पाट के अपन भागी आओ, के जाना ताटाई। गउँवा देसवा में हमार नमो खराब न होए का? अरे यार, पैसा कौड़ी आगे चल के काम आवत है, सकल सूरत नाई। तोहई सोचे, अगर लहंगा, साड़ी, गहना, गुरिया, कुलिस भरी रहबू, के पूछे तोहर भतार है, बाप है? हमें न चाही। अरे दढ़िए छोड़वाई दे, लवंडा लागे। कई ले, सुख ही रहबू। अब देखे, बिया सेट होते बाटे, त हम सोचत हई कुछ छुपी छुपाई न रहे। हाँ। ई जौन हम बार ओर लगाए है ने, खाली हमार दाढ़ी पक्की देखात, बार नाई पकाब ने, तो बार हम बिनवाए है। ई क्या और होत? अगर जरूरत पड़े तो हम ई पकलकी दाढ़ी निकलवाए के इहू कच्चा कराई लेब। बिनवावा मतलब? मतलब ई हमार बिग है, चिपकावा बाटे थूक लगा के। हाँ, उमरिया के वजह से टकला होई गया रहा। टकला होई गया रे, पेट ओट निकला रहा, वैसे देखे में बहुत निक लागित है। हाँ। अब ऐसे आवत रहे तो फॉर्मल ओर्मल पहने के पड़ा है। कैले रे, हम त कहत हई, खूब पैसा कौड़ी गहना गुरिये बगाजे रहे, करबे कि नाई बताओ साफ साफ, नहीं थमहिन कैले ही। हाँ, सरज, चला 1 घंटा हम तू सो जावा जाए। दलिद्र रे, मार के भादा तो लिए तोड़ दे भाई। चला, चला सरहज। हट, देखत हऊ अम्मा। जब मानिन गई हऊ त चल तू कहीं न। ऐसन आदमी है नहीं देखे। का करी? दोनों जने अब मिल नगद नगद बाटू सरहज। हमें फाटक ना उठावे के बा। तू ही हमारा अपन दुलरात हैं तो। तू लहंगा उठाऊ, हम लड़कियां डाउनलोड करब। एनहो के नीक लागत है ना, मारी चार झापड़। छोड़ा। चार झापड़ हटा। हेरे हैं न, अपनो का करबू? करैबू कि नाई? बियाहवा कइले, बहुत खुशी रहबे, हमार बतिये मान कइले। कैसे कइले? कुल हमार सहेली देखी त का कहिए, "अरे ससुर जी के साथ आई हो क्या?" अरे जब लंदन, अमेरिका, सिंगापुर कुल घूमे जाबू, दुबई, बुर्ज खलीफा लिया जाए, खाना खियाई 4-4 हजार का, उसी सूसी बूसी कुल खाबू ना, मजा आए। बियाहवा कइले। इनकी दू ठे सहेलियों के भेज दे। चुप रहता, अरे, कैसे? हम ये लड़किया डाउनलोड करब, उन्हन बताई देब, उन्हन फटकवा उठावत उठावत रही। चुप रहा, पहिले बियाह सेट करावे दे। हमहू चाहत ही ननदिये कैसे बियाह कई दे पगले के गले हे जाए। सरहज, तोहू चलू हमरे संगे। हाँ, हमहू चलब भाई। हाँ। हाँ, दिया बार के देखाउब ना। हाँ, तू बत्ती बारू। हाँ, तू सब डाउनलोड किया, हम बत्ती देखाई देब ना। ठीक। हाँ, हाँ, ठीक बा। कइले ननदिये बियाहवा, मान जो, बहुत अच्छा रिश्ता बा, आजकल पैसे ही कुल होत है। करब, पर एक शर्ते पे करबई। काऊ? जाब बियाहे के जाब, 4 दिन रहब, लूट पाट के कुल्ले चली आई, फिर हाँ, चल, ठीक बा। पहिले तू 4 दिन जाता, 4 दिन में इतना बड़ा बड़ा ख्वाहिश देख लेबू ना, आवे तोहर मन ही न कहे। 4 दिन में कहत हइन बियाह पक्का। हाँ, 4 दिन में बानर बनाई देबे नहीं। खाली ये चल ते रोज डाउनलोड करब। चुप रहता। डाउनलोडे करे के चक्कर में पड़ा है। ठीक बाटे, कई लेबई। हाँ, ये रोज फाटक उठाई, और तै ओहर इनका उठाए। हाँ, चली जाओ अपने असिकवा के साथे घूमो। अब देखा, हम ठीक लागत है। बहुत ठीक है। ना। आई, अब ना, बियाह के पहिले छुआ जिन हम। ए सरहज, ओ ना आवत है, तो ही आवा। अरे, तो हमार भतरा कहाँ जाए? अम्मा तोहउ बैठ के खाली मुस्की मारता हू। तोहर बेटवा केतना छिनरब देखत ना यहू। ए हमार का लगी? ओनहु सरहजई यही नरम अहिने। आओ। लड़के बच्चा नाई भवा। सरहज आओ। हाँ, ऐसे मारा बे कुर्सी। ए, हमारे बेटवा के कुर्सी उठावत हऊ? कहीं के ना मारा। चला बियाह पक्का बना। तोहे मंजूर बा ना अम्मा? हमें तो मंजूर बाटे। हाँ, तो दहेज वहेज 1 रुपया देब ना। हाँ, जिन देहु। ना हाँ, चाहे। ठीक बा। जरूरत पड़े बताऊ, हम पैसा दे देब, बियाह उआ अरेंज कर ले। हाँ, अरे तो आराम से बैठे, ऐसे का बैठे त है? आदत न है। पहले खड़ा हुआ, दोनों जने के नापी। ऑफिस में ऐसे ही रही। ऑफिस चार ग तेल ले। खड़ी हो बिट्टी, हमें तो लागत तहिने से बड़ी होबे। हाँ। नाही, बराबर है। घंटा बराबर होई, एड़ी उठा ले रे। हे सरहज, तनिक यहीं सपोर्ट द, पेटवा पकड़े रहा हमार। ऐसे पकड़ हम उठी। तो कहाँ, गाभिन कहाँ? ओबिन है या का? ए माई, ताई पकड़ रही, इन्हन कहाई दे। अरे तनी भैया। पेटवा छुए रहो। हाँ। हाँ। उठा, नापी। नापा। ए भौजी, एड़ी उठाओ खाने। एड़ी तू ना उठाए हो। हम ना उठाए हैं। तू नीचे रखा एड़ी। हाँ, धरे ताई। हला, ला। अरे तो तनिया ना पापा, का नीचे करा? अरे तोहइन बड़ा है, हाँ, हाँ, अरे बहुत बड़ा है तू तो राजू। हाँ, देखा हमार बेटवा बड़ा के बाटे। के बड़ा बा? जैसे लंकुड़वा बानर बा है। के बड़ा है? हाँ, तोहइन बड़ा है, चला। तू बड़ा है, हाँ, हमहीं से गलती होइ गई। पक्का? हाँ, बिया पक्का। चला। अरे त अबहीं लेहे जाबा का? तो तू चला। अरे, हे अम्मा, बैठे, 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 सब देखा जने। तो हिला भाई। हाँ, बाय, बाय, बैठे। हम ले आए भाई, हे भगवान, मजा आइ जाए, इनका लिया जाए ना, इनका बाल ही नहीं आए। ई कहत रहे, बियाह पक्का, कुछ हाथे धइ दे लड़की के। ए भौजी, इतना कहत हन, देखावत हन, कह देते ना, अंगूठियो को नीट कुल ये दे हमरे तरफ से ले ले। ले, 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 ले। नहीं। अंगूठिए देते ने, पहिनाई दे। उतने में 50 अंगूठी है, पूरा घड़ीवा सोने का। हाँ, के अंगूठी दे दे। सरहज तोहें देब, लेकिन पहिले तोहें 1 घंटा हमरे संगे खेले के पड़ी। हाँ, कैसन खेले के पड़े? अरे, लड़के मतलब, लागे ही क्या? जब हरदी उर्दी लागे हमरे गाड़ी में दौड़ाए के लगैबू, तब तोहें अंगूठी देब। हरदी? हाँ। हम तोहरे हियाँ का करे उबे लगावे, अपने नंदे के लगाउब की? तू लगाऊ हमें। तू लगाऊ हमें। अंगना में बैठब तब। अच्छा, खिचड़ी खाइयो बताब। हाँ। चला ठीक, धोती पकड़ के जिन खींचा अंगना में बैठत की। नहीं, तब तो छूट जाए। पकड़ लेई। हाँ। हाँ, चला ठीक बा। ठीक। ए अम्मा, बियाह पक्का ना? हाँ, पक्का। ए माई, चला ठीक एक बाटे। अंगूठी तहूँ दे दे। तोका पसंद बा ना? फिक्स हो जाए चले, बियाहवा। जाए जैसन हो। ला, निशानी माई देता। निशानी देत है, बियाह पक्का होई। तोरे में नाहीं जाता, हमरे में अच्छे से होता। तोहई पहिन ले। हाँ, हमरे में देख निक लागता। तोहई कहूँ ले तूने। आज हम बहुत खुश हई। हाँ, चला, अब चला जा। अब चलत हई, 1 महीना के छुट्टी मारे रहे, अब चलत हई, थोड़ा 10-20 दिन फटक उटक उठाई लेबे, पैसा वैसा जुगाई लेबे, हाँ। तब फिर अच्छे से उ का बोलत हन, बरछा उरछा लेके हाँ, आवत है। ठीक बा। हाँ। चला। हमरे सबके यहाँ नियम हो, लड़के वाले बरछा लेके आवत है। चला, नगद बाटे तब। जा, जा, तब टाइम पे निकल जात जा। ए भौजी, कह दे कि ना गोद भराई जिन करिहैं, कुछ करवाई जिन करिहैं, खाली हमें सामान कुल दे देही, आई हैं थोबड़ा ऐस लइके, हमार कुल सहेली आई हैं तो कहिहैं, "हे देख, बुढ़वा आई बाटे।" तू दाढ़ी बनवाई ली है अबकी। हम दाढ़ी ना, दढ़ियो बनवाई लेब, ओकरे बाद जिम जाबे ने, देखू 13 किलो कम कइ लेब, कुल पच पूची जाए। हाँ, मस्त हो जाई। लवंडा हो जाए। हाँ, तू कौन बड़ी नगद खाऊ, 17 ठे बॉयफ्रेंड पटाए हउ का, नीके हउ का? बढ़िया हउ है। पटाए है नगद, नगद तो पटाए, बुढ़वा थोड़ी न पटाए है। हाँ, बुढ़वा पटाए हउ। चला, होइ जाए बियाह तो खुश त रहबू। बड़े घरे में होता त। हाँ, नाम इनकर रे, काम ओहर तब का ना। काम ओहर ना मारत हउ। हाँ। चला तब चलत जा, शादी पक्का। चला, ठीक। हाँ। चली माई। हाँ, चला बेटा। चला, नमस्ते। हाँ, चला। हाँ। नमस्ते। नमस्ते। सरहज, हमें अकेले मिल लेई? नहीं, अब बाद में। चला, ठीक बाटे, हाँ, जात हई। चला हो। हाँ, गोड़ा जात है। ठीक बा, जात है। ई त मेहर बसई निकले। यार, बैठा चटका। मेहर बसा ना, बकचोद है। हाँ, हे बिट्टी रे, बहुत तोर सेवा करे, देखत है, मेहरी गोड़ धरत, मेहर गुलम्मा होए, जाए उहीं ससुरे में गोड़ ओड़ दबवाए। तबे तो मजा ही आए। हाँ, वही फाटक उठावत है, ये तोर टांग पकड़ के उठाई, ऐसे, ऐसे मस्त लागे। मोबाइल ही, हऊ चट्टी नहीं आई, दा मोबाइलिया। हाँ, चला देखाई दे बस। चट्टन ना कहावे अब, मोबाइलियो जानू। छोड़ देत गायन। चल, अपने 30,000 लही गया, आईफोन, कहत रहन आईफोन है। देखी रे से बुआ छपा बा। अंगूठिए दे हर। नहीं, तू तो अपना ही चक्कर में पड़ी हऊ, बियाहवा के सेट कराए सा? तोहई कराए त हऊ बकचोदे लाए। त का भा चले उहऊ। ला, सोना चांदी त मिले ताटा, चला भीतर। चल बे। चला। मोबाइल पाई गई है, छोड़ा त नाई है, दे।